मामा, पालागी। मामा, पालागी। पालागी मामा। खुश रहा, खुश रहा। का मामा? नहीं, सोचत नहीं हन, बड़ा खुश भइन। हमारे अंदर से हृदय जौन है, एकदम जौन है, प्रफुल्लित होइगा। अच्छा। लाग मामा, तू कुछ दुखी है? हम दुखी नहीं हन, ना 100 बाभन ना एक भइने, तू दुइनो जने खाए रहे, जाले में 1000 बाभन खवाए डारा भइया। कैसे आया भइने? नाना, हमरे मम्मी के नमवा कोनो जमीन उमीन देहे रहे हैं? हियाँ कोनो जमीन उमीन नहीं बाटे, कुछ मामो के चाही। हाँ। और जब तोहरे बाप कोहला धइके आवा रहे ना, तू सब तब नहीं रहा। तब वो जौन है, जब सुबेरे खिचड़ी बैठे, कहे, "हमका अंगूठी दिया, रेडियो दिया, सिकड़ी दिया।" सब कुछ उनका दीन गा, सिकड़ी नहीं दीन गा, बहिनों को बड़ौला इसमें फुला के टहरत हैं। तोहरे बप्पा बताए होइहैं ना कि जा हुआँ जमीन है, जा दे। हाँ, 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 नहीं हाँ, बताए। उन्हीं के सबसे ज्यादा लागी है, काम करे के ना कहा, बस जा हुआँ नाना के जमीन है, ओका बेच डाओ, मामा ससुर चूतिया जौन दिए के रहन, दे दे नाना। अब ना नाना है और ना हम जमीन दे पउबे। चल बे, चल बड़के मामा से मिली, चल, चल, चल। पानी हियाँ तक पहुँच गया है, होइ गया है, होइ गया है। पालागी मामा। हाँ, खुश रहा बच्चा। अरे, वो जो कैसे आया? नमो जमीनिया वसीयत कर रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। वो छोटे मामा पूछे गए, वो कहा था नाना। देख, ओका तो हम दुइ जने जौन है, बंदूकिया रख के जौन है, बैनामा करा लीन। वह पता आया, आया है जमीन लिए। अरे सारे। यार, चला यार, चला। दोनों मामो है ना, पाई जाए तो अपनो जमीन लिखवा लें यार। हाँ, मामा बड़ा बेईमान है।